ए माता बहिनी भैया, अरे आपके गाँव में, आपके शहर में, आपके इलाके में आ गया है भाई। ए वॉशिंग पाउडर वाला, खूनी बादी, फोड़ा फुंसी, केतनो जिद्दी से जिद्दी दाग रहा है भैया, छोड़ावे पूरी गारंटी है। ए पाउडर वाला पाउडर ले लो भाई, पाउडर। ए भैया, पाउडर वाला powder, washing powder, washing powder. ए चचा, कहत रहे पाउडरवा ले लेता ना। कैसन पाउडर बेचत है? अरे नंबर 1 पाउडर, नई कंपनी आई है। कैसे केतना खराब से खराब दाग रहा है, खूनी, बादी, बवासीर और अरे फोड़ा, पाउडर वाला फुंसी। वॉशिंग पाउडर बेचत है? हाँ। अच्छा, तो ऐसे बताओ ना। केतना जिद्दी से जिद्दी दाग रहा है, नाना प्रकार के जिद्दी दाग रहा है। हाँ। पूरा छोड़ावे गारंटी बा है और नंबर 1 पाउडर बा हमार। कैसे मानी से तोरी ने बीच मेला घुमनी आवत है, ऐसे बजा के चला जात है, कौनो रिस्पांस ना मिलत। ए चचा, हम बतावत है, हम आपके सामने चाहे मोर्चा के दाग रहा है और चाहे कथाऊ के दाग रहा है, पूरी 100 पॉइंट गारंटी लेत ही हम। साफ कई के दिखाउब, तब तो मनबा, तब तो लेबा। दिखाबो धोई के? हाँ, बिल्कुल। चला। आवा। चला, साइकिल खड़ी करा। कौन पाउडर हो, दिखाबो रच के? ए भैया, नंबर 1 पाउडर हो एकदम। चल लेके। चल। कुल साफ करा फटाफट, देखी कैसे दाग मिटे से कर। अब बढ़िया से कुल साफ कर फटाफट। हाँ, अब वो धोवत रहे का, हम चाचा का लंगोटवा लेता है, उनको बवासीर के दाग परा बाटे, वो लेके आवत है। अब धोई निपटावा, आवत है, देखी कैसे दाग मिटावत तोहार पाउडर। हैं? कहो राम को, हम पाउडर बेचे बैठा है, हैं? कि पूरे गांव कपड़ा धोए बैठा है, हैं? सोचे कि बेच के जौन बा चार पैसा कमाई लेब हम, ये प्रकार से तो हम कमाई न पाउब। ओमानी भखरे में हम कपड़ा सपड़ा को कुछ न धोब, आपन कुल आगत ही ले दे के।